हन सब जनी। माटी लइके आवा जात है चक्के गाड़ी में, यहाँ चूल्हा उल्हा बनावा जात है। अब बच्ची, तुम्हारी छोटका मंझिला कहाँ गई? वो तो अउबे नहीं भई अबे तक, वही कहाँ? देखो भैया, बाबू बहनी रे, देखो, जहाँ घर परिवार का यहाँ साथे मिले पहिले आवे के चाहिए छोटका मंझिला उनका, आज चकिया कड़िया आई, लेकिन जनते नहीं देवरान जेठान कहिया, काहे काहे आज के दिन नहीं है, ऐसे सुबेरन उठ के उठ भिनसार चली होती, चीनी दे दे, तेल दे दियो, लेकिन आज चकिया कड़िया आई, बोलउआ सुबेरन दया न, और चार रोज पहले से घर भर का नेवता दी है कि चूल्हे नेवारी नेवता है, लेकिन गऊ आज सुनी ना, 14 दई बोलाए। वह देवरानी जेठानी वाली कहावत जरूर कहो है कि चार दई आवे बोलावे तो जाई। अरे चल दिहो का जिज्जी? अरे थोड़ा हम कहन भैंसीवा कहियो चारा पानी कर दे, चली नहीं हुआ तालन में यहाँ ब्यार हो जाइए फिर। लियो आ तो गई, चलो चलो भाई चलो, नहीं ब्यार हो जाइए। बड़ी देर से मोटका जिज्जी खड़ी है, लेकिन तुम पंचे का जानी कहाँ गायब हो, तुम इन पंचन को नौला रहा। भैया बाबू बहनी, अरे हमरे झिनकुआ का बियाह हुआ था, हम बनी हन पगरैतिन, पगरैतिन बने के मजा कुछ अलग हुआ था भैया बाबू बहनी, अरे पगरैतिन, पगरैतिन के बात है अलग। हाँ तो का जिज्जी, पगरैतिन के तो मजा अलग है भाई, बहुरिया का मजा लिहो। अच्छा चलो गावत बजावत चलो भाई, कि ऐसे ना सूखे सूखे चली हो, गावत बजावत चला जात बियाह, गाओ। चलो गाओ, गा छोटका। बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरे लहंगा लाख का रे, बन्नो तेरा लहंगा है हजारी। बन्नो तेरा लहंगा लाख का रे, बन्नो तेरा लहंगा है हजारे। बन्नो तेरी अखियाँ है हजारी, बन्नो तेरा झुमका लाख का रे। बन्नो तेरा झुमका है हजारी, बन्नो तेरा झुमका लाख का रे। अरे आए अम्मा, कुछ बताइहो आगे का करे के है? अब हियाँ तो पहुँचा दियो, हियाँ का करी? अब तुमका तो आगे आवे के चाहिए, तो पीछे खड़ी हो सबसे आगे, आगे आओ, ऐसी बताओ का का करे के है? अरे हो अम्मा, हम का बताई, तुम सब जनी जनतू नहीं, पूरे गौवा भरे में घूमा करतू है, तुमका अतना नहीं आवत कि चकिया कड़ियन में यहाँ कैसे का करा जात, का नहीं करा जात है। आओ आगे आगे हमका ना चलक चाहिए, एक हाथिन सबसे पाछे पाछे है ना। अरे आ चलक चाही ना चलक चाही, तुम आओ आगे, बूढ़ बुजुर्ग मनई बतावा कि हुआँ पाछे आगे, पाछे आगे लगाए, ऐसी आओ बतावा। हाँ बताओ, ऐसी का का करे के है? माटी भरी है, मैं का करी पहले? हाँ, टोकनिया नीचे उतारो, फिर सब जनी बियाह गाओ, और वही का जौन है सिंदूर टीको टाको माटी भरो, और वह जौन है हुआँ चूल्हा बनावा जाई, फिर वही में यहाँ तो बनी है, वही का बरा वरा बरतिया खातिन लई जाए खातिन वही मा। चलो ठीक है, अब बैठो सब जनी, अब गाओ, और जौन है कि माटी भरत जाओ। सारा जमाना बदनाम करे, सारा जमाना बदनाम करे, बन्ना बन्नी से बड़ा प्यार करे। सारा जमाना बदनाम करे, बन्ना बन्नी से बड़ा प्यार करे। जियो का नंबर लेके मोबाइल फोन किया, जियो का नंबर लेके मोबाइल फोन किया, व्हाट्सएप पर चैटिंग करके फोटो एक्सचेंज किया। ओ सारी सारी रात वीडियो कॉल करे, बन्ना बन्नी से बड़ा प्यार करे। ओ सारा जमाना बदनाम करे, बन्ना बन्नी से बड़ा प्यार करे। पुरबहा बच्ची के जैसे मुँह है नहीं, गवौती नहीं कि साथे गवावे। बच्ची, हमसे ई नए जमाने गौनई नहीं होती, जाने को नहीं। पुराने जमाने वाली गाओ तो हमसे गौनई आवे। तुमहिन पंचे गा ली, हमका नए जमाने गौनई ओनई नहीं होती। पुरबहा का मार नकुना सुकुरी गवा। अरे गुस्सा ना पुरबहा बच्ची, मजा लेत रहन तुमसे। तो गुस्साए वाली का, वही तन के तू पंचे बतइन कर तू। अरे जब हमका नए जमाने वाली नहीं होती हैं तो हम का करी, पुराने जमाने वाली होती वही गवा लियो हमसे भाई। अरे भौजी, पुरबहा बच्ची पुराने जमाने के आई, तुम पंचे नए जमाने के आई हो। अच्छा चलो सब जनी खीसा न काढ़त जाओ, चलो जौन करे के वो एमा माटी वाटी भरवाओ, सब जनी अपन टीका टाका लई चलो, वहाँ चूल्हा तो बनावे के है। गुस्साए से ना पुरबही बस वे, ई सब छोटका मंझिला होरी मजाक करे के आदत इहन के, गुस्साए से ना। देखो अम्मा, बसी करी माटी की और भरे के परी, अतने में तो बन जाए के चाही चूल्हा, छोटिन क्या तो बनत है। हाँ बस होई जाई, वहाँ थोड़े गबड़े लीन जाई, चाहे भरका लीन जात है। चलो चलो उठाओ छोटका मंझिला होरी, उठवाओ कि रही हो। अरे यहिमा का उठावे जिज्जी, अकेले उठाए के धरि लिया, थोड़ा सा तो माटी है। तुम पंचा बैलानी वैलानी हो का? अरे जौन रसम रिवाज हो वही का करा जात है। अकेले का सक उठाए के धरि लिए, सब जनी मिली धरवाओ इनके मूड़े पे उठाए के। चलो, चलो लियो जिज्जी, चलो धरवाई तो उठाए के, चलो लियो। अब भैया बहिनी और आप सबन का नेवता आज हमें खिया चकिया करिया है, सब जने आयो है। चलो हम पच्चे चूल उल बनाई, चलो जौन रसम रिवाज है करिया, आज से शुरू होइगा भैया हमारे पच्चे खिया कार्यक्रम परागराम। तो भैया बहिनी और चैनलवा का लाइक कर दीन करो, थोड़ा लाइक कहू करते नहीं ना, हमारे बेटवा सब कहू द्याखत मगर कहू लाइक नहीं करत है, तो थोड़ा सा रिक्वेस्ट करी थे, लाइक कर दीन करो भैया बहिनी और। तब तक के लिए हमारे चैनल पर नए जो कहू आए हुए सब्सक्राइब कर लियो। हाँ, चैनल को लाइक करें, हमारे मोटका जिज्जी के सारी वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें। हाँ भैया बहिनी, अरे थोड़ा लाइक कर दीन करो, वैसे थोड़ा मोटिवेशनल मिलत है। आप लोग लाइक कर दीन करो भैया, वही में पैसा थोड़े लागत है। और आप सबके मनोकामना बहुत पूरी हुए भाई। तब तक के लिए राम राम, स्वस्थ रहें, मस्त रहें सब लोग।